कहो पूनम दीदी, हमका लागत अपने सबके करमे गोठा रहा जौन ए घरे में बियाह होइ गवा। अम्मा केतना बोलत ही, चाहे दर्द हुए, तकलीफ हुए, कुछ हुए, मुला उनका जौन बा उठ के और गरमे गरम रोटी उनका चाही। हाँ बहिनी प्रिया, शायद तू ठीके कहत हिया, अपने सबके करमे खराब रहा, लेकिन का करा जाए, अब बियाह गौन होइ ग बा, माई दादा कइ दिहे हैं, तो अब जहाँ करम लिख उठा बा बहिनी, अब यही झेले काटे के परे, का करे। अब तो पीछा छूटे ना मोटकनों से, चाहे जौन हुए, अब तो कटइन के बा। और आज दर्द तकलीफ बा, देखा आज बूढ़ा कैसे बनवत खवावत ही, का करत ही। अबहीं तो पानी भरे गए हैं 10 घंटा, देखा कब आवत ही। हाँ? लागत बा ई फुरे के दर्द पीरा नाय ना, ई नखड़ा आय कि कैसे इनका मोटको क परेशान करी बुढ़ियऊ का, आपन बनौबे खाब करिहैं। देखत हिया बहिनी, पहुड़े पहुड़े हमरे घरे मटर गश्ती हुअत बा, खटिया तूरी जाती बा बहिनी, खटिया तूरी जाती बा। और घड़ी के देखा बताई बहिनी तो 10 बजत हैं, 10। इहे कहे हम खराब ही है। और दुनिया में केहू पतोह देखे है जेकरे लड़िका बच्चा हुए बहिनी, ऐसे पहुड़े पहुड़े बेड तूरती हैं, आय? खाए पिए के नाय बनौती बहिनी? गाँव देश में देखे के मिलत ही है बहिनी, अपने अड़ोस पड़ोस में। ओहे तो दीदी, देखा आज कै बजे रोटी मिलत है, रामे जाने, का जनी मिले सूख रूख रोटी, का जनी उहो न मिले। ऐ मिले मिले, काहे न मिले? बूढ़ा है ना है नौकरानी, बने बने खवइहैं। तोहरे सब रोज एक एक ठो गेदहरा पैदा करा, रोज एक एक जनी नंबर लगाए रहा, और हम बने बने खवउबे करबे, काहे न खवउबे? मेहगरक चेरिया हुई ना। हे दीदी, बूढ़ा आइ गई, बूढ़ा आइ गई, उठा जल्दी। नाही नाही, उठा ना, पसरी रहा, पसरी रहा ऐसे। गाँव में और सबके पतोह हैं, औरो देख के आवत है सबके घरे, केकरे घरे कवन हाल बा। नोखे के तोहरे सबके जवन बाय गेदहरा बाय ना, नोखे के बाय। और हम काव कही, हमरे घरे बाय अंधियर, अंधियर बाय बहिनी, और कुछ ना है। ए अम्मा, हमरे मम्मी के ना बोला अम्मा, झगड़ा ना करा अम्मा, हमरी मम्मी की तबीयत बहुत खराब बा यार। तबीयत नाही, इनके सके मुँहा खराब बा। इनके दोनों देरानी जेठानी के या नखड़ा, रोज बहाना बनाए रहत ही, रोज। जब से इनके सबके पेट में गेदहरा का आवा बा नोखे के, पहिले तो केहू क उल्टी हुअत बा, केहू क खनवा नाय पचत बा, केहू जौन है फलनवा हुअत बा, केहू ढमकवा हुअत बा। अब जो नजदीकान जात बाटे, तो अब एक एक जनी कहत ही, हम उठ नाय पाइत, हम बैठ नाय पाइत। नोखे तोहरे सबके गेदहरा हुअत बा, आय? यहाँ पच पच छह छह गेदहरा पैदा कइके फेंक देहन। कभो जौन है नखड़े ना है। माजब सैतब बनउब खवाउब सगरउ टहर घरे से बहिरे ले। गोहूँ के बोझ हलब्बा खलब्बा ढोवती रहन। इनका सबका घरे में कुचरी बढ़नी दा उपहार भवाए। अरे मम्मी, सब तो के है, झाड़ू पोछा सारा करे है मम्मी, दोनों जनी मिलके कपड़ो लत्ता धोई, खाली खाने बनवे के बाय मम्मी। बहुत तना बाय पेटवा मम्मी, बहुत तकलीफ बाय, आज बनाए ला मम्मी। लख लिया, वतनी दूर से हम पानी भर के लइके आवत ही, घामे में चुरत ही, और ओकरे बाद कहा हम चढ़े चढ़े कुल घरन का बने खवाई, ओहो पतोहन का। तो हमरे हियाँ ई रिवाज सिस्टम नाय ना, का बताए देत ही। ई रिवाज तोहरे नैहरे में होए, मुला हमरे हियाँ नाय ना। माई दादा जो बियाह किहिन तो तुमका बताए के नाय पठइन कि बच्चा जाबू तो जौन है बिहान का लड़का बच्चा होए तो बने खवावे के पड़े। ई तो कहा इतनी छूट दे दे है कि दोनों जनी दुइ दुइ बिटिया बाय, मुला हम केहू घर से निकारे ना ही, छोड़े ना ही। अब्बे बेटवन का अगर एक दाँव कहि दी ना तो छूटा छड़िया होइ जाए, का बताए देत ही। तो आपन जिंदगी जो सब जनी सही सलामत चाहत हुआ तो बने के खवावा। अब हम तोहरे सबका कहा कि जौन बा हम बने के खवाई पतोहू का, गाँव देश में हमार कवन इज्जत है, यही बतावा। सब काव हमका कहिहैं, हुआ देखा मोटका जीजी अपने पतोहन का बने खवावत ही हैं। अरे अम्मा, दुखेन सुखे तो बने खवावत यहाँ, का बस थोरो कि हमरे सब बैठी पहुड़ी है यो, सब कुछ ठीक ठाक बा तब बने खवावत यहाँ, तब तो हमरे सब बनौबे करी थी। एक बात कान खोल के सुन लिया अखबिगनो, बहुत चपर चपर तहार जबान न चले, इतनी जबान जौन लड़ावत हो, समझियो? जबानी में अपने लगाम लगाए लिया, नाय जिभिया कतर के धई दिया बरियती से, का बताए दियत ही। हुआ देखा है न के, काल काल के पिलाई और जबान देखा कैसे कुतुर कुतुर चलती बा। और नौटंकी हमरे आगे रुआवे के नखड़ा, ई कुल नखड़ा हम नाय देखी, बहुत नखड़ा देखे है, एका बताए देत ही। और चुपाई मार के चल के दोनों जनी बनवा, हम चूल्हा में आग न डारब, एका बताए देत ही, समझियो कि ना? मम्मी, इतनी गर्मी में ऐसे हालत खराब है मम्मी, कैसे बनाऊँ मम्मी? कम से कम गैस तो भराए दा, गैसियो ना भरो तू। तोहार बाप कै पैसा के दहेज देहे रहा है, कै पैसा के दहेज देहे रहा, जौन तुमका सबका हम गैस भराए दिया है? इतना बड़ा परिवार सबका हम गैसी बने खवाउबे, सब जनी गैसी बनौबू, हैं? चूल्हा बनवा, चूल्हा खा, पूरे गांव चूल्हा बरत है, समझू? केस गर्मी, केस ठंडी, केस बरसात, हमरे सब वदे वदे लकड़ी से खाना बनवत रहन बारिश में, ठंडी में, आ गर्मी में। अब उहे लकड़ी कंडी दुआरे से लावत रहन, लाए लाए तोहरे सबका दे दियत ही, जतने सुख वतने दुख, यन कह दिया खा। अब्बे बताई तोहार सबके हम। चलत ही आज बेटवन से बताओ, तोहार दोनों जनी देवरान जेठान के होई गे बा, अतिया का बताए दियत ही। समझू कि ना? देखत यह बहिनी दीदी हरे हमरे, देख लिया ये हमरे पतोह। तोहन के अंधियर। इनके सबके नोखे के लड़िका बाय जानी, वो जैसे लागत केहू के दहरे नाय रहा बाय पेटे मा। हम मेहररुए नाय रहे बहिनी, हमरे के दहरे नाय रहा, देखत यह। अब इनका सबका हम चली बने बने खवाई, तो हम नीक सासू हई जो बने के खवाई, और जो बहिनी ये सब अपुआ से बने के खइहैं, तो हमारे घरे घरे बुराई होए, कहिहैं तो हमारे ससुइया खराबी बाय बहिनी। तो बहिनी हम केतना जांगर कैली, सबका बने खवाई, बहिरे करी, घरे करी, हैं? ई तो हमसे न होए पाए। आ दहेज पानी कुछ लाए होती करे रे बाप खिया से बहिनी सर सामान, तब तो कुछ बने खवौबो करित, हमार जीव हुमसबो करत। बहिनी वैसे आइ गए हैं कंगले घरे के, न कुछ पाए हैं न लहे हैं। ई तो कहा हम ऐसे रहन बहिनी कि अपने बेटवन से बियाह कराए देहन, नहीं इनके सबके बियाहे न हुआ त वहीं बैठी रहती वैसे 30 साल ले। तो जब इनके सबके पता लागत गाँव समाज कैसे थुकत है, वके चिंता ना है ना कि ससुइया हमार रहम खाए के बियाह कैली। अरे मम्मी, इतनी बेइज्जती ना करा मम्मी, सब कुछ तो दीन रहा शादी में, काव ना दीन रहा मम्मी, सब सामान तो दीन रहा। तोहार जबान चली कुतुर कुतुर, फिर चली ना। अब हम बता दिया, बेका बता दिया तो ये बहुत तू अत्तिन कर दिया है, अख बिगनो, समझो कि नहीं? मनई धारन नाय रह सकती है, कहत ही चला चूल्हा बारा बनवा खवावा, तो बैठ के कबोधन गढ़ती है। देख लिया बहिनी, आजकल का पतोह है केस कुतुर कुतुर जबान लड़ावत ही बहिनी, बतावत ही कि हमरे नैहरे से काव मिला बाय, काव आवा बाय, काव ना आवा बाय। जैसे बहिनी हमार अखिया फूटी बाय, हमार कुछ देखाते नैनन के माई दादा काव देहे हैं। सब उहे प्लास्टिक प्लास्टिक के सामान बहिनी, उहे घटेहा क्वालिटी के, जानियो, जौन बहिनी फुटपथवा बिकात है। आ देखा केस वका बतावती हैं, उ सोना आया, जौन हमरे घरा बाय बहिनी, उ सब माटी आया, इनका नाय देखात बाय, जौन हमरे बेटउआ कमाए कमाए लावत बाय बहिनी, खाती हैं अल्लम दल्लम उड़ावती हैं। अब्बे बहिनी कह दी तो मुँह इनका भकुड़ा अस फूल जाए। और मुला हम नाय कही कि चला जाए दिया, गदहरा हुए बहिनी, लड़का बच्चा हुए, सब अपने तो हुए बहिनी। वही के हमार पतोहिए बहिनी ना फायदा उठावती हैं, फायदा। बहिनी हो, दुश्मन मिले सबेरे, मगर नखड़ही पतोह ना मिले। दुश्मन मिले सबेरे, नखड़ही पतोह ना मिले।